तब हमका बताया ना, ये करझौसा भूजा है, नकोला ना, इनसे के बियाह करे। और तू मोट को अपन ना देखा था? आज देखवारी हो जाए भैया। आओ जी, प्रणाम। खुश रहा, बैठा। बैठा तू यहाँ, हम ये बैठा। अरे हम ये बैठे हैं। नहीं, तू यहाँ बैठा। अरे यार, तू लड़ाई कैसे? तू यहाँ बैठा। नहीं, तू बैठा यहाँ बैठा। अरे बियाह हमार हो, तोहार हो यार। नहीं, तू यहाँ जिन बैठा, हम बैठे बाहर। अरे बियाह हमार हो, यहीं देख। अरे हम बैठा दे। लड़ाई कर। हम बैठा। हम यहाँ बैठ जा भैया, देख, ये छोटवार है, समझा कर। और बियाह हमार हो। तोहार बियाह होए तो आगे हमार बियाह ना होला आपका। अरे तो हमार हो पहले, तोहार हो। शांत रह जा, शांत रह जा, लड़ाई झगड़ा ना है। का बाबू, का हाल बा? ठीक ठाक। रास्ते में कौनो दिक्कत तकलीफ नाहीं भे ना? नहीं, नहीं बाबू, एकदम आराम से आया, कौनो दिक्कत कौनो दिक्कत नाहीं भे। घंटा पार्लर में जाए के कुल मसाज फेशियल करावत हन, कौआ एस बाहें देखत है, भूजा हन, नकोला नाहीं हन। जे भूजा रहे, नकोला न रहे, ओके मनई पसंद करे? यार, घरे बार कटवाई, तू बड़ा बार कटावत है। फेशियल करावे। कौआ एस बाहें, बकुला बनाई चला हन। अहीं बार कटावत चला जाही। ज्यादा कुछ ना बोला था चला जाबे, हियाँ अकेले लग देखुआरी में कुआरी करा लिए। तोरे वजह से आते उल्टा पुल्टा बोले, तबे बियाह ना होते हमार। हमार बियाह राजू इनकरे नाते कैंसिल हो जात है। एक से एक माल, एक से एक लड़की रहिन, जाने, हम जाई देखावे तो इनके जगह हमें पसंद कर लें। बोले इनके नाते हमार बियाह टल जात है। बड़ा आया है। चला कुल छोड़ा। बियाह कर जात है। बाऊ लड़की बुलवा देख ले, देख। रोली बिट्टी आवा, आवा। हाँ पापा, का भा, के है कुल? बैठे, ये सब देखे आए हैं बिटिया। अच्छा, नमस्ते। नमस्ते। ये सब देखे आए हैं, जोन हो बहुत दूर से। अच्छा, जोन कल हियाँ सजवा कहत रहा? हाँ, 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 वो सब आए हैं। अच्छा, अच्छा। तो 10 मिनट बाद हमके कुछ आवा, देखिए, बातचीत करी कुछ। भैया, पूछ ले, कुछ पूछे चाहत हैं। तोर नाम का हो? नाम रोली हो, बताए नहीं रहे का नहीं? ना, अभी कुछ बताओ ता ना। कई तक पढ़े हो? अरे, इतना पढ़े हई, बताई नहीं पावत हई। इतना पढ़े हई, 13-14 तक पढ़े हई। 13-14 तक पढ़े हो? अरे बाप रे, का का करत हो? वीडियो बनाई लेत हम। वीडियो? इंस्टा पे रील बनाई था। अच्छा। हाँ। खाना वाना बनवे आवत है? मैगी बनाई लेत है। बा, बिटिया कुल सहूर बा। सुना भैया, एकर यूट्यूब चैनल बा। अच्छा। हाँ, रोली जौनपुरी के नाम से लाखों सब्सक्राइबर हैं, इनकम बा, कौनो नौकरी, सरकारी नौकरी से कम नाई बा। अच्छा। और जो पूछो को पूछ ले, बिटिया डरा जिन। अच्छा, तोहरे घरे में कई जने हैं? हम त अकेले ही हई, मम्मी नाई हईन हमार ना, बस पापा हन, हम हई बस। भाई बहन ना है? नाही, केहू नाई ना। बहिनो एको ना है? अरे यार, तब तो दहेजवा ढेर मिले, इकलौती लड़की हो, मजे पैसा कौड़ी मिले, बियाहवा कई लेते हैं। चूतिया है का? मतलब बियाह हम करे आए, तू ही कुल बतियाई ना बा। उठ तो यार, उठ, नहीं आओ, तब पर बैठ। का होत, हमका कुछ समझे में नाई आवता। अरे मतलब बियाहवा हमरे होए। ये है। ला, गाँव भर जर के पुअरिया कहे लगता गन्ना तू वही हाल बाटे। तब हमका बताया ना, ये करझौसा भूजा है, नकोला ना, इनसे के बियाह करे। और तू मोट को अपन ना देखत हो? सरकारी नौकरी करते हैं। सरकारी नौकरी, पापा जाए तेल लगावे, मम्मी नाई है, एकर मतलब चाहे जहाँ झोंक देबा। इनका मुँह देख कहाँ हम लिया के जाबा, वीडियो बनाई तो तोहे बताए है कि नाई? अरे हमें भगवान वैसे बनाए हैं, और तू तो खाए खाए मोटा गयो भाई से। अब हई से एकर ई हाल बा, तोरे माई बाबू खाए है क्या? इनकर खाब तो पता नहीं का होए। वीडियो बनाउब, चार जने देखी, कतऊ आवे जाए लाए छोड़बा? सब कहीं रोलिया इतनी मस्त करही, अब हई सब सोचे हन अच्छा दुल्हा है रे उ। ऐसे भूजा इसने कोयला खाने से ने। आदमी लायक होई चाहे करिया गोर से का मतलब बाटे? सरकारी नौकरी करत हैं, सरकारी नौकरी करत हैं। सरकारी नौकरी में ही। पैसा मजे कमात हैं। का करत हैं? रेलवे में हैं, रेलवे में। रेलवे में हन? हाँ, रेलवे में, रेलवे में हन। रेलवे के इंजनवा जो ना होता है, कोयला इंजनवा, वही में कोयला झोंकत है। अरे आदमी को कौनो काम करे, बस पैसा कमाए चाहे और का। कितना पैसा कमात है? 60-70 हजार महीना बाटे। ले, इतने में खाली हमार लिपस्टिक ही है। लिपस्टिक आवे चाहे जिना, लेकिन तोहार खाए बरे बराबर हम भरे रहबे, टेंशन मत ले। कोयला झोंक झोंक ना, ये तोहार कुल खाए बिना गांजे रही। करिए ही लिपस्टिक लिए ही कोयला वाली लगाऊ खूब दरेर के। ज्यादा ते बोलत है। ज्यादा बोलत है। कल बिया तोही कैले, कैले लगाई का कही, हमका कुछ समझे ना आवता। पापा, इहे दिन देखे के रहा हमें। इतनी ऐसे ना, मम्मी ना है तो आज ना हम सोचे कि हमको सरकारी सर्विस रहे, अच्छे से जिंदगी चले, कमाबू। तो आज कुल सरकारी नौकरी पैसा वही ना होत है। आदमी सही रहे चाहे सुखी रखे, इनका लेके कहाँ जाबे हम? कबो नैहरे ससुरे कतौ रिश्तेदारी, हमार सहेलिन कुल हमार मजाक उड़ाई नहीं ही। हम सोचे रहे निक दुल्हा मिले, ओकरे संगे रील बनाउब, इनकरे संगे बनाउब, डिसलाइक ही सब मारे। रील बनाबू? भैंस ऐसा और तो रीले बनावे चक्कर पड़ा। तोसे त निके है। बाटू ना, दू दू चुनी बांध ले हो, अबे मैगी बनावत हो। रोटी पोहे उबे नाहीं करते ही। तो चुनी बान्हे है तो तोहसे का मतलब? अरे मतलब ना बटे, अब सोचे करूँ अच्छी दुल्हन मिल जाई, का नाम से रोटी बनाई ही, और तो यहाँ मैगी बना। इनका रोटी बनवे वाली चाहे। मैगी बनावत हिन। तो एक काम करे, इतना नोट कमात है, एक धैल रोटी बनवे वाली ना। तू मैगी खाए के फूलिन हो। मजाक जिन हमारे को बनावा, वहाँ पापा इनका जूता ही जूता मार भेजब। अपनो ज्यादा बोलत हो, कहा तो करियो दुल्हा हमें भगवान बनाए हन। ज्यादा बोलत हो तब ना आई। हमहू भगवान ही बनाए हैं। हाँ, खा, खा। अब भगवान कहे कि तोहे खियावे आवत हम, भगवान तू खा के मोटा न हुए। भगवान त हमका बनाए हैं, तोहे का रावण बनाए हैं, का फेयर एंड लवली लगाव कर रची गोराई जे ना। बड़ा मसाज कराए हैं, कुल रगड़वाए के आए हैं खूब, तोहे क्या पता फेशियल है ही हाउ, लेकिन हम बताए जैसे वैसे ही वैसे ही। कौआ कौआ ही रही हैं। ज्यादा ना बोलत है, तो शांत रहो। तू खूब मारत है, चलो अब तुम बताए। हम बतिया थे, बतिया दे ना। तू सोच, आज सहेली जब जान जाई का जान जाई? ये कि लड़का रेलवे में बाटे और कोयला झोंकत है, तो कुछ न बोली। जानते हैं 60-70 हजार महीना कमाता है। हे राम, का बताई, आज हमार जियरा लइ लेता भगवान इनसे देख। सहेलिन जनही कोयला झोंकत हन, खुश होइ जइहीं सहेलिन हमार। हाँ, तो सैलरी न जनी 60-70 हजार कमाता है, कौन दिक्कत रहे? सब सोचत हइन सहेली कौनो स्टार विस्टार से बियाह करे रोलिया, वेट करत हइन कि कब रोलिया बियाह हम जाई, कौनो स्टार से मिले के मिले। और इनसे बियाह कइले बरे मोरे माई, पापा तू का करवावत है? जहर दई दे हमें, दुई पुड़िया खा के निपुर जाए, इनसे का बियाह ऐसे नहीं बोला बेटा। चलो तोहे ना पसंद बा, हम बियाह करब, हमार इनसे बियाह कराई दे, हमें मोटा ही पसंद बाटे। अरे मैगी बनाए हमका। हमार हो तब तो करे ना। तोर ना होए, त करिया है ससुरा, तोर बियाह ना होए। हम करिए त हमार ना होए? ना होए। तो ज्यादा बोलत है, ज्यादा बोलत है तू। माने हमें कब्बे मारते, तोहे का लागत हम तोहे ना मारब का? हमें कब्बे मारब। अबे तो ए पापा, आवा भाग चली। बिस्कुटवा ले चली, बिस्कुटवा। ले, ले। इन्हन खाई नहीं, नहीं तो लड़ाई दे।